हाँ भाई। हे, ऐसे हियाँ सब मेड़ा ओड़ा घसिया बा, काट लिया। हाँ। तुम्हारे। ये कहा हंसिया पता ना है, वो तोहका कहे रहन कि लेहे आयु। अरे वही सब जनी कर रहे। अब बता, हम ऐसे का नोची? नहीं, नोचब ना। हाँ। ई खर पतवार जौन बा, का हटाओ, जे है निक निक घसिया हाँ, काट अम्मा, हाँ, ओकर लिया, हे, हेरिया कुल ले। या ऐसे कुल बाट का हम हटा दी, हाली हाल काट लिया। हाँ, वो कहीं। हाँ। और ऐसी हमें लागत अम्मा केहू घसिया देखे ना, ना, नहीं तो जान ले कि अब ना कि अक्का साफ अरे ना हुआ। भला हियाँ बचे घास। हाँ। हियाँ बहुत गोरू है ना, सब काटे बहुत आवत, मुला इनका केहू ख्याल ना के बा। हाँ, ख्याल ना के बा, अम्मा ये जान ले, नहीं तो ये जान ले कि अक्का बचत ना। हाँ, एक तो वही दिन तो अम्मा उनके माँ से लाई गए रहे ना, ना अपन वो गैया खाबे ना की। हाँ, वो खराब रही, वो में दवाई पड़ी रही। दवाई पड़ी रही। हाँ। खेतवा देखे आ है यार, आ खेतवा में दुइ जनी का करती हैं? घास काटत हैं। घास कटावत है तू कि फुकावत है खेतवा? अरे घास काटत हैं, काटे दिया, खेत साफ हो जाए बढ़िया। कौन दिक्कत कौन है? घास काटे हैं? एको घास काटे हैं? देखत ना हो, देखा, लौकिया तूरे हैं, भिंडिया तूरे हैं। और तू जौन बा, हम्मे लागत तू खेतवा नहीं चक्कर मावत है, नहीं ये जान लिया, इल्जाम लगावे लागे। वाह, वही घास धरी बा, देख ले, आपका हमार लौकी हुआ या कोहड़ा हुआ या ये आए कि यही ताकत है, तुमका देखत ना आई। यहाँ ताकत यहाँ है। का केहू बकिया बंद कैले अपने मेरे गाँव दिया थे, ये कटौ खेत बारी। का बा? जस अच्छा, ज्यादा ना बोलो, ठीक बा, तो सब घसिए काटे हम ना, माई होती तो माई तू इन्हन के चक्कर में आवत रोज। हे दीदी, जानी? आपन जबनिया सही कैली हूँ, जानी जबनिया ना? का सही कैली? इतना सीधा है। देखत ना है। अरे जा, यह जान लिया कि तू इतना बड़ा इल्जाम लगावत हो कि यह जान लिया कि इल्जाम का, इल्जाम का? तू रोज पर की हो, तू हमरे खेतवा मिलत है, और ये नहीं का लखे के मिलत है। कि अका लखे के में आ रे जा दीदी, वह बड़काऊ यह जान लिया कहिया बड़काऊ में खाली ऊपर पर बड़काऊ है, क्या करे, बहुत हरामी है। का कहा थे, का कहा थे? का कहा थे? तो इनका ताका आवत एकदम से इनका काहे लेके आओ तू मेरे खेते के? हमरे खेते के ना आओ। काहे, काहे न लेके आए? इतना ये जे एकदम नरक, नरक में चच्चा निकले है। का नरक के चल, ऐसे भाग जा। काहे तू भाग जा? चल, इतना चल, चल। सीधा साधा बनाए। दूर जा, निकल। ओ, देखा। पतोह ले ले है, चली आई। का करी? तोर मलकिन देखा था का, का? अरे ठीक बा, काट पतोह ले ले है, चली आई। कुछ ले, ले इनका ये हमारा खेत मिला बाटे, फुकावे ताई। अरे बाबा रे, चला, देखा माई, कुछ ना काटे। का होई जात बा? का काटे है? माई आए होती तो बोलबे न करी था। माई आए होती तो बोलबे न करी, हम तोरा भतारक राख लिया अब। ये तो ना, तू ले जा, हमारा भतारा अपना भतारा। तोहरे चक्कर में सब कुछ होइ जात बा, सब बिलाए जात बा। हमार खेत बारी फूंक ऊपर से लड़ जात हो सब जने, लौकी खराब हो गई। दवाई ला छोड़ो। बूढ़ा निकल ऐसे। भिंडी खराब हो जात बा, देखो, अब लड़े लगबू तो भिंडी उंडी सब पूरी खराब हो जाए। भिंडी खराब हो जात बा, एक तो लड़त हो, वो खराब हो जाए। अपन है तो वहीं उल्टा बोले लागिन ही। चलो, अच्छा, अच्छा। जा, ये जा, चला भैया, शांति के प्रदान। फिर तो नहीं ज्यादा करबू तो ये जा ले, ठीक है, शांति प्रदान करो, चलो जाओ अपने अपने घरे। चलो, चलो, अब घास हो, हरिया कहीं खत्म होने काट लिया, चलो। बड़ी भैया वाली बात। देखत हूँ माँ, इनके भतारे से नीक तो हमार भतार बा। अपने भतारे को लगावत है। बड़ी नीक तो है ये। निकल ले, ऐसे बताइए, निकल ले दोनों जन। कहाँ निकल ले? निकल हमरे खेते में से। तू जा, निकल कि नहीं? वो लगावे पे हैं। निकल। जा थे जा, भर लिहू काट के हम अपने घास वास ना ले अपने वही तुम भर लिहू। जा। नहीं, तोहरे में भर दिया। जा, अपने भतारे के रखाओ, वही दो जने और हैं, जा। नहीं। जा रखाओ। नहीं, मैं उनके सब के चक्कर तू निकल। ना जा, जा। बड़ी वो करे, हाँ, रखाओ अपने भतारे। निकल तू कि ना? घास काटे यहाँ है, फूका हमार खेत।